अरे हाँ, खाई था खाना, खाना बड़ा टेस्टी बनाऊ तू। भैया हो, ए भैया, मामा हो, ए मामा। अरे बच्ची आवा, बैठा भाई। बुआ नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। भौजी नमस्ते। नमस्ते तो माँ गई भाड़ में, यहाँ आई गई हुई है रहे खातिर महीना भरी। मामी पकौड़ी खावे। हाँ? अरे हाँ, भांजा हमार, दिया भाई पकौड़ी अकौड़ी दिया, जौन है बहनिया हुई है, दइ दिया अपन, जौन है चाहवा दइ दिया बनाए के दुई कप, अपन पिए पावे, पकौड़ी दियो। का करी अभी के भांजन कहिया? रोजे तो आया हियाँ बैठती है, जैसे इनके घर में ठिकाने नहीं रहत। नंदा रोजे आया बैठती है, पता नहीं कैसे नंदोई के रोज पठाई दिया थी। कैसे बोलत रिया, बहिनी आए हमारी, मानो जीजा गए, जौन है कि दिल्ली गए हैं, तब कुछ दिन अपन हियाँ रह लई हमार बहिन, तो का होई जाई वहाँ? ए भौजी, गए हैं तुम्हारे नंदोई दिल्ली, राशन पानी घर में कुछ है नहीं निश्चय थी, जौन है खर्चा पानी भेजाए नहीं है, तो कैसे का अपन जौन है खर्चा वर्चा चले, ई खातिर मजबूरी में आवे पड़ा। जब फोन फान करें तो उनका तनख्वाह नहीं मिली, कहीं चली जा कुछ दिन मइके रहा जाए। अब हुआँ न सास है ससुरे में, न ससुर है, को खर्चा पानी उठावे, कैसे के हुआँ खर्चा पानी उठाई? तो का करी, हम सबका ठेका लिहे न का, तो उन्हें खर्चा पानी उठाई। अब रहिया महीना भर से कम ना रहिया हियाँ। दइ दिया, अच्छा नाश्ता पानी तो दियावे करो, का जनी का व्यवहार का बदली मोटकी का यहाँ। दइ दिया नाश्ता पानी दिया, यही का जौन है। चलो अच्छे न मौके पाई, कम से कम गेहूं गेहूं काटी रही, इन्हन से कटाई लिया, बे जन मंजूर ना डराओ बे। चलो ठीक है, बैठा, अच्छा दई थे चाह बनाए के। ए बहिनी, मैं बैठी जाई के बातें के बुरा न मानिस, अपनी भौजी के जाना थी आदत ही। हाय रे दादा, मोरी मैया ने मैया, पूरी पकौड़ी न खाई गवा, डकार मारा था। का दई, तुम्हारा लड़का पूरी पकौड़ी चट कर दी, लियो चाह ढकोल लियो खाली। चाह पी लियो बहिनियो, हमहू जाई जा दुकानी पे, यहाँ कस्टमर आवे लागे होइहाँ, बे दुकान नहीं खोले ना, ब्यार होई गई। आ सुना, हमारे बहिनिवा के तंग ना करे, हमहू जाई जा दुकानी पे यहाँ। जाऊँ संझा के मंगावे के खाए पिए के हुए बहिनियो, तब बताई दिहा अपन संझा कहिया ले आउबे। हमसे ना पूछी ना एको बार संझा का चाही खाए पिए का। अरे तुम्हारी खातिन तो रोजे लाई थे, एक दिन अपनी बहिनिया खातिन लाई दिया, अब वो तो हमार बहिनिया है, आखिर अब उका है नहीं ना, जीजा जौन है तो हम ही तो ख्याल रखे, जिम्मेदारी रखबे, फोन करके कहीं ना है कि साले साहेब अपन जिम्मेदारी रखो, अपन आवा जावा करो, और अब हम दिल्ली में है ना। हमका ना पूछिए कबो कि चाट, चाउमीन, गोलगप्पा, फुल्ला, समोसा लाई आई। हमारी खातिन दुई पत्ता चाट लगवाए लाए, आ पाँच ठे समोसा लाई आयो, आ फुल्ला लेके आयो, 20 रुपया पैक कराए के। अरे जा भैया, हमका कुछ ना चाहिए, भौजी खातिन लाई आयो अपन। लियो खाना निखारे दे बच्ची, खा लियो, खा के चलो गेहूं काटे चले। जन मंजूर ना डरो बे, जब महीना खाड़ रहे खातिर नहीं आई तो काटो पीटो अपन, खात जाओ, काटो पीटो करत जाओ। अरे ठीक है भौजी, कर लीन जाई साथे मिले आपन। अब रहइन का महीना खाड़ तो फिर कई लीन जाई, जैसे हुआँ करी तो जैसे हियाँ हुआँ तो करैया कऊ नहीं साथे रहा, हियाँ कम से कम साथे मिले तुम हुआँ। साथे मिले कऊ ना करी, अकेले करिया, हमरे बस के बात नहीं ना, हम अपने नैहरे में कबो कटिया पिटिया करे ना, और ना तो करबे, जा अपन काटे पीटो जाए। हम कउनो गरीबे घरन की नाहीं ना, बीरे घरन की आही ना, तो हम थोड़े ना काटे जाबे, हरदम जन मंजूर डराई थे, लेकिन अब की आई गई तो काटो पीटो खाओ पियो, खाए पिए रहे का महीना खाड़ तो अपन कटवही लगवही अपने आप करो, अत्ता तो करिन सकतो खाए भर का। हे भौजी, जब हमार अम्मा बप्पा रहे तो हमहू कबो काटे पीटे नहीं गए, हमहू पढ़ेन लिखेन, कॉलेज करेन है, हमहू कबो खेते का मुंह नहीं देखेन भौजी हो, लेकिन चलो अब हमारे ऊपर परेशानी है, मजबूरी है, तो करेन का परी। अच्छा ठीक है, गई चाहे नहीं गई, तुम्हार महतारी बाप रहे तब नहीं गई रहे, लेकिन अब हमार मालिकाना हक हमें ससुरे मइहाँ, अब जाए के परी, अगर रहे का है मइके मइहाँ तो जाए के परी काटे। ठीक है भौजी, हम मना थोड़े करी है, कहा थी अपन मुसीबत आवत तो मना ही करता है, फिर करे के परी जाता। हमार अतनी बड़ी राशन के दुकान है, अब की सोचित एक एक बोरिया आटा, एक बोरिया चाउर, एक बोरिया गेहूं, मसाला वसाला, तेल वेल भराई दई अपनी बहिनीवा के ससुरे मइहाँ, आराम से बैठ के खाए। काहे से यहाँ हमार मेहरिया जिए तो दई नहीं का, जौन है अब की आई तो जौन जत्ते दिन रहे के होए रह लिए, अगर अपने मन से जब जाई तब अब की राशन वासन भराई दई। अरे राम सहाय यार, का हाल चाल है? अरे कुछ नहीं यार, भरोसे कहाँ हमारी दुकान पास भेटाई गयो। अरे कुछ नहीं यार, जैसन यार काम करके आओ, मेहरिया तुरंते व्हाट्सएप कर देती हैं, ई सामान ले आ, ऊ सामान ले आ, कबो मरजाल के खाली हाथ घरे लौटी। पाँच तना के आइटम लिखाए व्हाट्सएप पे, 1 किलो चीनी दे दियो भैया, निखार दियो, आ उर्दे के दाल मंगाई ने, बड़ा बड़ा बनाई है, फरा वाला, ऊ दे दियो हुए तो, और जौन है कि हींग हुए तो मंगाई छोट के डेबिया, हींग बंधानी दे दियो, चाय पत्ती दे दियो एक पैकेट, चीनी चाय पत्ती खत्म, चाय नहीं बन रही 2 दिन से, और हरदी दे दियो। अरे भैया, घर गिरिस्त वाले आदमी हमहू हन, तुमहू हो, उ तो घर मा जौन जौन सामान घटे बढ़े लइन जाए के परी। हम खुदे, हमरे राशन का कहे के दुकान है, लेकिन मरजाल की कौनो चीज हुआँ ऊपर अत्ते राशन भरा भरावा गांचा रहत है, हैं? आधा स्टोर हुआँ घर मा जमा रहत, हमरे गोदाम बनाए हैं, लेकिन नहीं, सब सामान हिये से यह लइ आयो, वह लइ आयो, आज आते वक्त यह लइ आयो, कौनो न कौनो सामान चुकिन रहत है। मरजाल के हुआँ गोदाम से निकाल लिए, हिये से लइके जाए के परत, कहू कुछ करे के ना परे। चला भैया देइत है, अच्छा। अत्ती देर होई गई, मरजाल की भौजी कुछ खाना वाना भेजाई दिए, लागे भूख है। अम्मा, हमरे भूख लागी बहुत जोरन से। ये अम्मा, ये अम्मा, अपने घरे चलू ना, नानी के हम, मामी के हम ना रहबे, माई बहुत काम करवाते तोइसे। ये अम्मा, चलू ना, ये हमका नहीं रहे के। ये अम्मा। अरे हो बेटा, अबे अपने पास मजबूरी है, नहीं बोल सकी तो कहाँ रही जाए? अपने घर में रहबे चलबे तो खर्चा पानी अबे कहू उठावे वाला नहीं, नहीं खातिर मजबूरी मइके में रहे के पड़ रहा। ये अम्मा, घरे चला ना, भूख लागी, काली काट लिया क्या, तो चला ना अम्मा, चला ना। चलो बेटा, अच्छा ठीक है, जौन बचेगा काल काट लीन जाई। चला चली घर का। एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो। चलो, काफी देर तक का कसरत असरत कर ली ना है। देखी चला को कहाँ है भला। रेलिया बैरन पिया को लिहै जाए रे, रेलिया बैरन। जौने सहरवा का पिया मोरा जइहै, जौने सहरवा का पिया मोरा जइहै, अगिया लागई, अगिया लागई सहर जरी जाए हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया का लिहै जाए हो, रेलिया बैरन। सारिया घर के काम फ्री मइहाँ होई जात तो कत्ती मजा आवत। आई जाए नंदरानी खेते से तो कहि दई, "चलो झाड़ू बहारू करो, चौका बासन करो।" काटी आई गेहूं तू पंचे? हाँ भौजी, काटी आयन है। हंसिया हंसिया कहाँ धरिया? हे भौजी, वही छपरवा में दुआरे खोंसि दीना है। हे माई, खाना दे दे, बहुत जोरन से भूख लागी। बैठे को कहि दीना तुमका पंचन का? अब गेहूं काटी के आए तो का बैठे छुट्टी मिल जाई? आखिर खाना पीना को बनाई? झाड़ू बहारू करो, खाना पीना संझा कहिया बनाओ, संझा खाना पीना बनाए के तब खाओ, अपन खवाओ घर भरेन कहिया, ऐसे थोड़े तुमका खा के मिल जाई। अरे भौजी, बहुत जोरन से भूख लागी, थकी गए ना। हाँ बेटा, वो थकी गए, पहले खाना वाना अच्छा खाए लई, थोड़ा सा उताई लई, ओके बाद ही काम धंधा कर लिया भौजी हो। थकी नहीं तो थूकी गई हो। हाँ, गेहूं काटी के आई तो थकी गई। मेरी यहाँ काटी के आउती, काटी के आउती तो खाना बनाउती तो घर भरेन कहिया खवाउती है। ये तने न मैं थकी गई। हे भौजी, तुमका हम सही बताई, चाहे भैया से पूछ लियो, कबो हम गेहूं न काटे, न धान लगाएन, खेती काम कबो हमार अम्मा पापा हमसे नहीं कराइनी। पहली बार करेन जिंदगी में यहाँ खेती काम। तो का करे खेती काम पहली बार करी? तुम्हार महतारी बाप नहीं कराइन तो नहीं कराइन, लेकिन हियाँ रहे के तो करे के परी, ऐसे न खाए का मिल जाई। ए मोटका! का या, काहे गरजत हो? ज्यादा ना मालकिन बने के कोशिश ना करो। तुमका पता है, हमार बहिन जब हमार महतारी बाप रहे, हमार बहिन कितना बड़ा त्याग करिस ई घर के लिए, हैं? ई घर मा समस्या आ गए रहे, पैसा कौड़िन का दिक्कत हुए लागी रहे, दुकान सुकान नहीं रही तबे, हैं? हमार बप्पा दुकान करत रहे तो दुकान सुकान मा यहाँ कर्जा होई गा रहा है बहुत सारा। तो हमार बहिनीवा शादी नंगचान रही, बहिनीवा हमार कहिस कि दहेज वाले घर मा न करो, हमका गरीबे घर मा कई दियो, जौने कर्जा मा हमार घर डूबा रहा। तो हमार बहिनीवा इतना बड़ा त्याग करिस, एमए बीए पास है, और ना तो कब हमार बहिनीवा खेते किसानी काम करिस। तुमका कुछ पता है? तुम का जाना हमार बहिनीवा कही बीती रही? अरे तुम तो कुछ भी नहीं, वही के आगे जौनी इतना अच्छे से रहत रही, रानी बनाए के, रानी बनाए के हमार अम्मा बप्पा रखिन, इतना पढ़ाइन लिखाइन, एकदम मॉडल से कम नहीं रही। लेकिन घर के समस्या देख के हमार बहिन इतना बड़ा त्याग कर दिस, बोली कि हमका अमीरे घरन मा यहाँ बियाह शादी न करो, बापा अम्मा कर्जा से डूबे, हमका गरीबे घर मा कर दिया, हम झेल लियाबे, लेकिन दान दहेज दिए कहिया लिए कहिया चक्कर मा हमार बहिनीवा इतना बड़ा त्याग कर दिस। नहीं तो आज का हमारी बहिनीवा अमीर घरन मा यहाँ बियाह होत है तो आज कहिया ई बिना झलक पड़ता है हमारी बहिन कहिया। लेकिन उ तो कहा हमारे जीजा हैं, ठीक हैं, गरीब हैं, लेकिन कमा धमात बेचारा उ गए हैं दिल्ली, तो का सहयोग हमका पच्चे ना करे के परी, हैं? अगर हमार बहिन कह दिया तो नाही, हमका अमीरे घर मा शादी करो, हम ना करबे गरीबे घर मा, जैसे हम पंचे अमीर रहन, लेकिन कर्जा वर्जा में डूबे रहन, दवाई दरमत इलाज हमारे बप्पा अम्मन का चलत रहा, तो हमार बहिनी समझिस ही है, नहीं तो हमार बहिन कौनो मॉडल से कम नहीं रही। अरे तुम का जानो मोटका, जौन इतना तुम आज हमारी बहिनी का नौकरानी बनाई दी हो। इनके किस्मत या तो हम गरीबे घर मा गई, हम तो आए न अमीरे घर मा, तो हम तो अमीरी झड़बे करब ना। हम तो झोपड़ पट्टी के रहे वाली रहन, इतना गरीबो नहीं रहन, खेती किसानी हम खूब करे न पाए मइके मइहाँ, लेकिन आज अमीरे घर मा आए तो हम काहे करी कुछ? अब इनके नसीब है, बनी है गरीब तो करे न का परी। हे बहिनियो, हम एक बात कही, हियाँ तुमका ई जिए न दिया है चैन से। एक काम करो, काल तुमका छाड़िया ही राशन पानी भराया ही, अपन रहा जाए बच्ची सकून मइहाँ अपने घर मा। हियाँ तुम्हारी भौजइयो काम कराए कराए मार डरी है, हमहू कुछ कही नहीं सकी था। ठीक है भैया, जस कहा, आज रह ले राती भरी, काल छाड़िया चले हमका। हाँ, हाँ, जा तू नन, तुमका कब बुलावा रहा है का? चलो, अच्छा, अब खाना दाना बनाई लिया हो कि ना बनाई लिया हो? हमारी बहिन से गेहूं कटायो, और तुम हियाँ बैठी खाली पूरा दिन हियाँ सोई हो आराम से, आराम फरमाई, तब खाना दाना नहीं बनाई सकतू? हमार बहिन थकी के आई है, कौन जरूरत रही वैसे गेहूं कटावे के? हम कहि के गए ना, कौनो काम धंधा ना करायो। एक दिन में ओके कसर बियाज निकाल लिए, एक दिन खवाए, एक खुराक खाना, एक खुराक खाना, मइहाँ इतना काम कराए डारे हमारी बहिन से। शरम आवे के चाहिए तुमका, शरम कहू के मजबूरी फायदा उठावे का। रह दिया भैया, अच्छा तुम पंचे लड़त ना जाओ दुई जने, हम नहीं चाहित कि हमारी वजह से तुम्हें पंचन के बीच में यहाँ खटास आवे। हम खाना दाना बनाए लेत, हमका कौनो दिक्कत नहीं। ए मामा, हमारी अम्मा बहुत थक गए खेते में काम करके। मामा, हमरे भूख लागी, माई खाना नहीं दीसी। चुपे रह बेटवा, ई बीत नहीं कहा जाता माई खातिन, ठीक है? हम देखो भाई खाना बनाए के अपने बेटवा कहिया खवाई थे, सबका खवाई थे, ठीक बाबू? ई बीत नहीं कहा जाता कहू का। खड़े खड़े थे मुंह का ताकत है। तुमसे मंगान ना है कि जब दुकान बढ़ा के आयो तो एक दुई पत्ता चाट ले आयो, चार ठे समोसा ले आयो, गोलगप्पा ले आयो, तुम कुछ लायो? हाथ हलावत खाली चले आयो। हाँ, दिन भर कौनो काम धंधा ना कर, हमारी बहिनी बस काम करा, तोरी खातिन हम जरूर ला के देब, तुम खाई सो बहिनी, होरी लिही सो। जा, जा, जेका मन हुआ खाना बनावे, अब खाना बना के खाए, चाहे चूल्हे भाड़ में जाए, हमहू जाए कुछ दुकान से लेके खा लिया। ए बहिनिया, अरे तुम्हार भौजी के स्वभाव जनतू, बड़ी बेहंगिन है। अरे भैया, जानी था हम भौजी के बात का बुरा नहीं मानित, का करी हो फिर, जेका जस स्वभाव। चली खाना बनाई दे, तुम भूखे होइए, सब जने खा लीन जाए, भौजी के दे दे। ए बहिनिया, हम जानी तुम हियाँ परेशान हो जातू, जौन है कि तुम्हार भौजी तुमका सही से जिया नहीं दिया था। कालिन हम तुमका छाड़िए, राशन पानी भराई, सकून से तो रहिया अपने घर मा, कम से कम दुई रोटी खाओ। और जौन अपन लोन तेन का अपन कमी पड़े, हमका फोन कर दिया, हम भेजाई दिया, ठीक है? ठीक है भैया, ज्यादा परेशान होए जरूरत नहीं, ज्यादा राशन पानी न भरायो, अपन थोड़ा बहुत खाए पिए भर का कर दियो। आ जैसन इनके बाप पठइहैं अपन पैसा वैसा दिल्ली से तनखा उनखा मिली, जैसन तुम्हार हम हिसाब किताब चुकता कर द्याब। आ कहूँ गाँव में यहाँ उधारी उधारा तो कहू द्यात नहीं कि ले ले अपन राशन पानी, अपन जौन है कहू द्यात ही नहीं ना। अरे बहिनी, हम समझित का समझित रहन, एक दिन का है तो उनको दे दे, कहाँ को द्यात आजकल कहीं का। आराम से मजे से खर्राटिया लइके सोए रही। अरे कम से कम जब तक आज जइहें दोपहरी तक का चौका बर्तन रोटी वोटी बनवाई लई, आज का काम से तो फुर्सत ही पाई जाई, तब इनके भैया भैकरा लइके जइहें इनके ससुरे छोड़ अइहें जाए। ए नंदरानी, अरे उठी जा, सबेर होइगा, सबेर। काया भौजी? काया भौजी, काया भौजी, का लगाए? जा तू नहीं चौका बासन वासन करो। अरे दोपहर तक का जइहें तुम्हें भैकरा तुमका पठावे, कम से कम चौका बर्तन रोटी कर लिए, खाना दाना बनाई दिए, तब जा अपने ससुरे का। ठीक है भौजी, जाइत है, चौका बर्तन रोटी करके खाना दाना बनाई दे भौजी। आज से हम चली जाबे अपने ससुरे। चली कर लई चले, बासन वासन मांज लई चले। हाँ, नंदरानी चली गई, चौका बर्तन रोटी वोटी करिन ले हैं, चली हम ओगा कई लई तब तक। एक, दो, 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 एक, दो। आज तो हम पतरियन के रहबै, चाहे जौन होइ जाए, अब रोज ओगा करा करबै। एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो। हाँ, अब बढ़िया, आज अच्छे से ओगा भवा हमार। चली देखी चले भला काम धंधा करके रोटी वोटी बनाए वही कि नहीं। ता जल्दी जल्दी झाड़ू लगाए ले, फिर बासन वासन मांज के। अबे तक का तुम झाड़ू लगाए रही, हम तो सोची चला ओगा ओगा करी भन खाना बनी गा होई। अरे भौजी बस लगाए के जाता रहन चूल्हा बारे। जल्दी झाड़ू वाड़ू लगा, चूल्हा उल्हा बार के नाश्ता बना के तैयार करके लेके आओ। तुम्हार भैकरा जब अबहिन उठी है, तब वही के बाद आफत करे लगी है, चला तुमका छाड़ी आई चला। ओके पहले पहले खाना बनाओ, अहरहन कहिया चारा पानी चौका बर्तन करके कंप्लीट, तब जा अपने ससुरिया। अरे दादा, दादा, हमारी मेहरिया कहिया मायके के भरोसे छोड़ के गना साले साहेब के भरोसे। बताओ भला, हमारी मेहरिया के मायके में अतना कष्ट है। बस करो भौजी, बस करो, अपनी नंद से काम करा, तुमका शर्म नहीं आई रही। चलो, ई लगे तैयार हुआ, चलो तुमका लेके चली, हम आए गए परदेस से। यतना शर्म लज्जा लागत हुए ना, तो लेके जा अपनी मेहरिया कहिया, काहे हमारे घर के भरोसे छोड़ के दिल्ली बम्बई चले जात हो? जहाँ जावा करो ना, लेके जावा करो मेहरिया लड़कन बच्चन कहिया। अब मायके वाली नहीं रह गई, इनका शादी ब्याह करी दिन गवा, एक लड़का के महतारी बन गई है, हैं? मायके माया महीना महीना भर पड़ जाती है, तो महू आजादी से बढ़िया दिल्ली बम्बई कमात हो। का कहू ठेका लिया है का इनका? बस करो मटका, नहीं बहन डंडा उठौबे तुमका बहन लग दियावे लगबे। का साले साहेब तीन की जिम्मेदारी नहीं निभा पाए हमारे लड़कन बच्चन का है? मेहरिया के हमारे इतने तकलीफ, तुम्हार दुल्हन नहीं काम कर सकत अपने मायके में, ये बताओ बैठक नहीं पावत एको मिनट का। भौजाई जी नौकरानी से बदतर व्यवहार करिन हमारी मेहरिया के साथे। का करी जीजा, हम अपने मेहरिया के व्यवहार से बहुत शर्मिंदगी महसूस करित, हमार बहिन है, लेकिन हम कुछ नहीं कर पाइत, हमार मेहरिया डाइन है, डाइन, का करी हम। ए लगे सामान पैक करो, चलो हियाँ से। तुमका सबका खातिर हियाँ रहे कोनो जरूरत नहीं, दिल्ली में हमार अच्छे से बिजनेस होइगा, घर द्वार खरीद ली ना, हुआँ चलो सब जने रहा चले, चलो। सही में घर द्वार खरीद ली, हमका सुन के बड़ी खुशी होइ रही। हाँ, हाँ, सही में घर द्वार खरीद ली दिल्ली में, हमें रहा चलो मेरे साथे, चलो। अच्छा भौजी, हम चली थे फिर। अच्छा भैया, हम चली थे फिर इनके साथे, हम दिल्ली में रहे के। हाँ, हाँ, रहा जाए बहिनियो, हमारा आशीर्वाद तुम्हारे साथे हमेशा है, ठीक है? जौन हमरे बहिनी के साथे करे हो ना, नौका रानी से बदतर व्यवहार, एक दिन भोगिहो तुम अच्छे से। भोगबे काहे खातिन? का कहू माथे है का? जा, अच्छा, खाना वाना बनाई दियो, हम जाई ड्यूटी पर दुकान पर यहाँ। चलो, फाइनली हमार बहिनीवा खुश रही, जीजा अपन घर दुआर खरीद लीन दिल्ली में यहाँ, अपन खुशी से राजी खुशी से रहिहैं, अब तकलीफ ना झेले के परी। अब तो खुश हो, दिल्ली में घर खरीद लीन है। तुमको पता है पापा, मम्मी कहिया हुआँ ना, नानी के यहाँ मामी बहुत काम करवाती रही मम्मी से। अरे चलो, बीती बातें छोड़ो, का होइगा, काहे परेशान होइ गए अचानक? चाह जस रही हुई भौजाई भैया हमार मइका आए, आज हमका बहुत बड़ी याद आए रही। कौनो कुछ रहा हुआ चाहे जस काम करके खाइत रहन, लेकिन दुई खुराक रोटी तो वही दिन वक्त पर काम आई हमार मइकेन वाले। आज हमका अत्ते दिन आए होई गई दिल्ली में, हमका बहुत याद आए रही अपने मइके के। ना होता जी तो गाड़ी वाड़ी अब खरीदे ना, सब चीज अपने पास है, चलो चल के घूमी आई चले अपने नैहरे में। हाँ पापा, चलो ना गाड़ी से गाँव चली, नानी के यहाँ घूमी आई चले। अच्छा चलो ठीक है, जब तुम सब जने कहते हो तो चलो, आज 5-6 महीना आए होई गई, चलो चली अपन घूमी आई चले, अचानक चल के सरप्राइज दीन जाई तुम्हारे मइके में यहाँ, ठीक है? Thank you ji, thank you, हमका समझे के लिए। चलो फिर गाड़ी निकालो जल्दी से, तैयार होई, घूमी आई चले। अच्छा अच्छा, चलो ठीक है फिर। हम जाई जल्दी बैग वैग पैक कर लई जाए, सबके कपड़ा लत्ता, भले ही जाबा करब तो 2-4 दिन अपन सब कहूँ घूम लीन जाए, अपन गाड़ी लेके चल रहे हैं तो। ठीक है, जा पैक करो फिर चली। कैसा लग रहा तुम सबका गाड़ी घूमे, आनंद आ रहा कि नहीं? अरे बहुत बढ़िया लाग रहा, लागत है जैसे आज पहली बार जिंदगी में इतनी खुशी मिल रही हमका, गाड़ी से जा रहे न पाए नैहरे। बस पहुँचइन वाले हैं तुम्हें नैहरिया। आज इतने दिन बाद अपने भैया से मुलाकात ही करब। करियो जी, इतना कर्जा होइगा दुकान पे यहाँ। आय, बेचे के परबे करी, हम पंचे त लुटि गएन, बर्बाद होई गएन। देख लिया मोटका, तुम्हारे अमीरी के बहुत घमंड रहा। आज सारी दुकान अपन चली जाए रही, आज सबके बोली लगावे लागे, अब का करा जाए, हमरे तो कुछ दिमाग नहीं काम करत, अत्ता कर्जा होइगा, कहाँ से लावा जाई 8-10 लाख रुपया? का करी फिर, ब्याजे के परबई करी दुकान। अब जे कहू लई अपन लई लई, अब का बताई, नीलामी लागे लागी, बाहर सब बोली लगावे लाग दुकान के। हे भौजी भैया, उठाओ, रोआओ ना, परेशान ना हुओ। अरे बहिनी, जीजा तुम पंचे अचानक कैसे? हे भैया, ऐसा कहा समय पाए गए टाइम पे ही नहीं, तुम पंचे कुछ बताओ तू ना, आखिर अपन बहिन नहीं समझे, हैं? हमका दुश्मन समझ लिया तुम पंचे का भौजी, परार समझ लिया, तनी परारी नहीं होइगन कि घर में कौनो विपत्ति परी बतायो ना। दुकान का यहाँ बोली लाग रही, नीलामी हो रही, कर्जा में डूबे, अरे कुछ तो बताओ तू, जरा समस्या रही, हैं? इतनी बड़ी समस्या बतायो नहीं ना। टेंशन ना लियो भैया भौजी, हम तुम्हार दुकान खरीद लीना है, बोली लागत रही दुआरे देखे ना, खरीद के तुम्हार दुकान और तुम्हारी दुकान तुम्हें नाम कर दीना फिर से। और जाओ एमा कमाओ खाओ, टेंशन ना लियो। सही कहे बहनिया। हाँ साले साहेब, हम लोग तुम्हार दुकान खरीद लीन, बताओ वक्त पर नहीं कुछ पता ही नहीं चलता है, तुम पंचे कहाँ बताओ, तू परार जौन समझे हो। अब टेंशन वाली कोनो बात नहीं, खरीद के तुम्हें नाम फिर कर दीन गा, कमाओ और खाओ। हे नंदा रानी, हमका माफ कर दिया, इतना तुमका सतायन, नौकरानी बनाए के राखेन, आज तुम जौन है हमरे विपत्ति पर खड़ी भयो। हमका तो पता ही नहीं रहा, हमें बहुत अमीरी के घमंड रहा नंदा रानी, बहुत ज्यादा, लेकिन आज समझ में आए गवा कि घमंड चूर चूर होई जात है। जब रावण का घमंड चूर होइगा तो हम तो इंसान आही ना। हे बहिनी और हे जीजा, यह एहसान हम कबो न भूलबे जिंदगी में। यहाँ हम तो एकदम सड़क पर आई गए न, कर्जा पानी में इतना डूबी गए न, बहुत अबकी घाटा सहे के परा दुकान से। माफ कर दिया नंदा रानी, तुम्हारे ग्वाड़ छुई। हे बहनियो, कमाए के मेहनत करी के जत्ते तुम खरीदे हमार दुकान, मेहनत करी के जरूर पैसा चुकाई दियाब। अरे नहीं नहीं भैया, एके कौनो जरूरत नहीं, बस भौजाई सबक सीख गई हैं, अपने गलती का एहसास होइगा, यही लिए कहत कबो घमंड ना करे के चाहिए, कबो तुम्हारे ऊपर अमीरी तो कबो हमारे ऊपर। अब आज देखो पलरा उल्टा पड़ेगा ना, तो यही लिए इंसान कहिया हमेशा मीडियम रहे के चाहिए, कबो अमीरी तो कबो गरीबी, ये तो जीवन में लागे रहत है सुख दुख सब। अब रोवत ना जाओ दुई जने, अब अपन फाइल पकड़ो, चलो हमका पंचन का नाश्ता पानी कराओ, खाना पानी कराइयो ना। कि चली हमहिन बनाए के खाई चले पहिले की तरह, जैसे पहिले आइत रहन त भौजइयो बनवौती रही त खाए के मिलत रहा। अरे नंद रानी, अब कत्ता हमका गिरहिया पानी नजरन वही है। अब ई बीत की बातें ना करो, हम जाइत है बहिन, बढ़िया बढ़िया आइटम प्रकार के बनाए के तुमका पंचन के खवाइत है सबका। अब हम जानी गए ना, इंसान के हैसियत कुछ नहीं कुछ, मान सम्मान न दिया हो तो भगवान एक ना एक दिन तुम्हारे साथे जरूर वही तना करिहैं। अब जाए नंद रानी नंदोई जी, चलो बैठो चले, अच्छे से हम नाश्ता पानी बनाई और खवाई। जाओ जल्दी से बनाओ अच्छा सबका खातिन खाना पीना। सबेरन से हमहू पंचे भूखे पियासे बैठे हैं, सबका इकट्ठा खाना पीना बना चलाई। हे भौजी, टेंशन ना लियो, चलो हमहू तुम्हारे साथे खाना साथे मिले, दुई जनी नंद भौजाई मिलके बनाए ले चले। हे नंद रानी, फिर से एक बार दिल से माफी मांगी, तो हमका माफ कर दियो। अरे भौजी, कौनो इतनी बड़ी गलती थोड़े कर दी है कि हम माफ कर दई। चलो जल्दी से खाना बनाई चले, सब जने बढ़िया अच्छे से पार्टी करी चले। ए मामी, पकौड़ी बनाए दिया हमारी खातिन। हाँ, हमार बहन, जाओ, अब पकौड़ी बनाए खवाई, खाना बनाए खवाई, जो कहियो जो बनाए खवाबे, चलो।